बस करी, ऐसे तरफ चला जाई का? अरे भाई रे, लकड़ी हो गए बा। ओए, हथवा गोड़वा सब। अरे, हमार हथवा पूरा एकदम लकड़ी हो गया। अरे। कम्बल ले लो भैया, कम्बल ले लो, बहुत गरम कम्बल है, नेपाल का कम्बल है, मशहूर कम्बल है। कम्बल ले लो, शाल ले लो, काका दादा, ठंडी बहुत पड़ रही है। सस्ते में कम्बल आपको दिया जा रहा है, मात्र 400 रुपए में कम्बल दिया जा रहा है। आपके गली में, मोहल्ले में लेकर आकर आए हैं कम्बल वाला भैया, कम्बल वाला, नेपाल का मशहूर कम्बल। कम्बल में बहुत जबरदस्त खूबी, लड़का ओढ़ेंगे सयान हो जाएंगे, बुड्ढे ओढ़ेंगे जवान हो जाएंगे। कम्बल ले लो भैया, काका, दादा, चाचा, आप लोग अपने घर से निकल के आइए, कम्बल देखिए, कम्बल लीजिए। कम्बल ले लो, कम्बल ले लो, ठंडी में बढ़िया कम्बल, गरम कद्दू कम्बल। रुका रहे। का हो गया? खड़ी करें। का खड़ी करी? अरे साइकिलिया। हाँ, साइकिल का नाम पहले लेवा करा। हाँ, हाँ, ये कम्बलवा लेके है। कम्बल लेके है? हाँ, दद्दू, कम्बल लेके है। भाई, कम्बल एक से एक कम्बल। ला देखा, ई कम्बल बढ़िया है, एकदम बढ़िया नेपाल वाला कम्बल है। ई नेपाल के है? हाँ। हाँ, एमा का खूबी है दद्दू? बहुत गरम कम्बल है। ई? हाँ। अच्छा। बहुत गरम कम्बल है, एकर ठंडी ना लागी एको चूर। अच्छा। और ई कश्मीर का कम्बल है। ई? देखा, एका देखा। ई बहुत धाकड़ कम्बल है। ई? हाँ, लेकिन थोड़ा महंगा पड़ी। अच्छा, महंगा पड़ी। कितना महंगा पड़ी? अरे, महंगा है, फिर जब दाम पूछबे तो बतउबे। अच्छा। और ई वाला कम्बल देखा। ई और गरम कम्बल है, कश्मीर के, जहाँ मतलब बर्फ ठंड पड़त है, बर्फ पड़त है, हुआँ ई ओढ़ा जात है। अच्छा। हाँ। तब दद्दू, कितने तक देही ये वाला लेब, कश्मीर वाला? अरे, कितने का लइ ले, आप जौन समझा दइ दिहु। अरे दद्दू, अब उन हइयो नहीं न, खेते गा हैं। खेते गा हैं? हाँ। अरे, लइ ले, जौन देख होई दिहु। अब दद्दू, पैसा नहीं न। पैसा नहीं न? नहीं दद्दू, पैसा नहीं न। त का सेत के दइ दी का तोहका कम्बल आपन? तो दद्दू, फिर पैसा नहीं तब का बताई फिर अब? ना, लाली लिपस्टिक पाउडर मार चपोड़ के आई है, तो सोचत है कि जना सेत का लहाली बुढ़वा चूतिया है, लबरा बुढ़वा समझ ले बाटियो। अरे दद्दू, अब लबरा नहीं समझते, अब पैसवा नहीं न, बस इतनी दिक्कत यहाँ, वनहु नहीं यहाँ घर पर। कम्बल चाही? हाँ। अगर कम्बल तोहका चाही तो हमारी एक बात माने के परी फिर। हाँ दादा, बतावें। हाँ। बतावें। और जौन कहब ओका भी करे के परी। हाँ दद्दू, बतावें। हाँ? करबे। करबू? हाँ, तो करबे। कौन वाला कम्बल पसंद है पहले? इहे वाला, इहे ई वाला। हाँ, ले इहे वाला। कम्बल। हाँ। अब बात हमार समझ ली हो। हाँ, बतावें तो समझी ना। ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। हमार कौन बात माने के परी जानती है? बतावें। अरे आई गई दुलहिन लेई बरे कम्बल, आई गई दुलहिन लेई बरे कम्बल, फंस गई बुढ़वा के जाल में। अरे एक चुमवा, एक चुमवा दई द्या गाल पे, संग कम्बल लई जा मकान पे, एक चुमवा दई द्या गाल पे, संग कम्बल लई जा मकान पे। चार मेहरारू अगर मिल जाए कम्बल में, तो हमार ससुर लड़का भूखे मर जाए, जौन हाल है हमार। भैया आगे दूसरे दुआर देखी, ले चली बेची उची, तो राज का आ जाते। चली भैया। अरे, बहुत तेज जड़ात बा, जल्दी से बाहरे रह जाते, नहा के आवत है हम तुरंत। जा नहा के आवा न का। अरे यार, ठंडी में जाए के मन कहता है, पानी से इतना डर लागत है, पूछा ना कहूँ, ऐसा ना हो पनिया काट न ले हमका। जा मग्गे बाहरे जा नहाए ले। बाहरे रहू जान ले, नहीं तो हमार तो आज पूरा शरीर काँप जाई, बाप रे। जा तू नहा के आवा। अरे बाप रे, बहुत तेज ठंडा आता है। अरे बाहरे यहाँ ना। हाँ, आवा नहाए के, बाहरे है या बरत या है। आवा जल्दी नहाए के। हाँ, ठीक है, ठीक है। बस करी, ऐसे तरफ चला जाई का? ससुर। अरे भाई रे, लकड़ी हो गए भा। हथवा गोड़वा से। अरे हमार हथवा पूरा एकदम लकड़ी हो गया। अरे, अरे बाप रे। ओकरा भाई ठंडी पड़ती है कि हमार पूरा हालत खराब हो जाती है। अरे, अब ना नहा भैया, तनिक साबुन चूल लगा ली। बाप रे। बहुत तेज जड़ात बा भाई, अभी चल जा। अरे भाई रे, बस करो ना, ना भाई। आज आवा नहाए, तोहका तपाई थी, जौन ओतियन बैठा रहा था ना, ताप्या। कहा लकड़ी जा बटोर लावा, पाती बटोर लावा, कहूँ जइहैं ना, चला है तापा। बारे है ना? हाँ, बारे है, आवा। बस आइ गए, आइ गए। आवा जल्दी से। आइ गए, आइ गए। बाप रे। ई का? का? जब तोहका कही जा लकड़ी बीन लियावा तो नाहीं जाते। अरे, इतना तेज जड़ात है, हम बुताई गऊ। अरे बाप रे, हमारे पूरी लकड़ी हो जात बाटे, देखत यहाँ। अबे तो हम तपाई भी बहुत लकड़ी होता है। जाके कहे तो का नहाए खाती, जब लकड़ी न लियाउबा तो का कहा थी? खराब होता नहीं, हमें का जाता है। कंबल उम्बल बहुत ले यहाँ। हाँ, कंबल लीन है वहीं। अबहिन हो गए? हाँ, हाँ, बहिने लीन है। मोट तो बहुत है, बहुत ध्यान दे के ले यहाँ। हाँ, हाँ, मोट जान के लीन है। अच्छा, ताकि कितना के देहन है? एका? हाँ। हाँ? बस अइसन लइ लीन ही। अइसन लइ लू हो? हाँ, बस अइसन लइ लीन ही। काहे का, बिन पैसे के लइ लू, काहे का? हाँ, बस अइसन लइ लीन ही। के रहन हा? अइसे बेचे वाले आए रहेन हैं। बेचे वाले ना, अइसे कैसे दइ दिहे? यहाँ फ्री के कि गुटखा नहीं खेलते ना, फ्री कैसे दइ दिहे? अरे, अइसे दइ दिहेन हैं। नहीं, नहीं, कुछ तो बात यार, फ्री में अइसे कैसे दइ सकत है? नहीं, अइसे दइ दिहेन हैं। हाँ, के रहन बतावा? एक ही रहन उधर देखे, साइकिल से जात रहन, जब खेते में रहते हो। बुढ़वा तो नहीं रहन? बुढ़वा ही रहन। बुढ़वा रहन है? हाँ। रुका बताई थी, के की गई नहीं बतावा। हम नहीं जानित, ले आवा, दे हमार कंबल बस तू। नहीं, नहीं, कंबल नहीं ले आवा, दे आ जाऊ ना, अब न जावा पकड़े उनका, रहन दे। रुका, फ्री में कैसे देस बतावा? नहीं, नहीं, दे दे हमका बस। नहीं, नहीं, हम ओकर ले जाबू, बुढ़वा गवा। नहीं, एक हमार दे दे। हाँ, बुढ़वे रहन, लेकिन रहा दे, जौन हमका एका दे दे। नहीं, एका छोड़ा, पहले हम लाई जाई तो बताई थी उनके, हम देखा ही कंबल जौन दे है। नहीं, हमका दे दे हैं। एकर जान लिहा, मेहरारू से इतना बुरा हमरे गुस्सा लागत यह है कि पूछा ना, कौआ तापइ गए, कौआ बुताई दिहेस, और ओकरे बाद का हमका नहाए चला जा, नहाए चला जा, इतना जान थोड़ी ना, 3-4 महीना उन्ना नहाई। बाप रे, इतनी बुरा ठंडी पड़ती है ना, घाम होए के ना लागे के, दिमाग पूरा हमार खराब होई के बाटे। अरे बाप रे, अब तई तई है बोरिया ओढ़े समझ ला, हमरे गर्मी फूकत यहाँ नहीं, गर्मी फूकत ना। अरे माई रे। कंबल वाला, गरम कंबल, गरम कंबल, गरम कंबल। ए काका, हाँ भैया। अरे रुका, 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 ऐसे, ऐसे, ऐसे गाड़ी पीछे लगावा। पीछे लगा ले का? हाँ, ऐसे लगावा। ऐसा लगा लेते हैं भैया। देखावा कंबल। देखावत है, देखावत। बहुत बुरा जड़ात है, बने समय तू आई गया, समझ ले। इतना बुरा ठंडी लागत है, जान ले तुलसी, हम का बताई। अरे, का ओढ़े है? अरे यार, हमरे कंबल नहीं तो का करी, हम अपन ही काम चला लेते हैं। अरे बाप रे। ला देखा कंबल। ला। ला। हाँ, ठीक है, जाए थका था। अरे कहाँ जाई भैया? अरे के पैसा वैसा कहीं कैसे चला जाबे? अरे यार, हम सोचे फ्री में ले दे निकरा बाटे, फ्री में हम बांटे निकरा ही। तब? ओ, न दाम पूछे, न काम पूछे, का कि कितने का है, कितने का है, ओढ़ लिया हमार कंबल। अरे तो यार, हमका ई मालूम है कि तू ऐसे प्रधानी वरधानी में फ्री बांटे निकरा, ठंडी आ गया, हाँ बहुत यार, हम आदमी। फ्री में बांटे निकरा ही की। तो ई पैसा क्या का? और का पैसा का नहीं ना? अरे भाई, ले फिर अपन 500 ले जा। रुपया का है भैया ई। अच्छा ठीक है, रुका, हाँ। मालकिन का अपने बोलावा थे, बोलावा, बोलावा। ए, कसो मालकिन। बोला ले, तोहरे बस के तू न ले पाई, नहीं ले पाई। अरे यार, जड़ाता था 5 मिनट अरे, नहीं यार, रहे। 2 मिनट का। क्या भा? कहत रहे हैं हाँ। कि कम्बलवा ठीक ठाक हो तो लाई लीन जाए। ई कहाँ रहन? ये नहीं, दादा लेके आए हैं। दादा बेचे आए हैं का? हाँ। हाँ, बेचे आए हैं। ठीक तो देखाता है, लई ला, कैसे देता है, पूछे उछे? कैसे देता? खड़े खड़े निहुरे निहुरे। वही हम खड़े निहुरे निहुरे बैठे बैठे देत है। अच्छा, ऐसे ठीक। बाकी मिल जाते, मूड खराब कर देते। अरे तो वह तो पूछा था, मतलब नोट के दिया था कि सिक्का के दिया था, वो तो हंसी पूछा था। नहीं, हम डॉलर के बेचत है। अरे बाप रे, देखा हो, देखा। देखो, ठीक बता, बता। दिखाता है, नहीं लेता है, कहीं ले, देख ले दुल्हन, बहुत बढ़िया कम्बल बाई। बढ़िया बाटे, नहीं। हाँ। ठंडू परत या नहीं ले। हाँ। कम्बल बेचत हा का? हाँ भैया, कम्बल बेचत है। ई बतावा, ई कम्बल का कितना पैसा लिया हा? 500 रुपया ली ना भैया, 500 के पंजाब के भैया। 500 रुपया कहाँ पाऊ तू? नहीं, पैसा नहीं। कैसा? का भैया? 500 कंबल दे हैं, पैसे एको रुपया इनके पास नहीं। तैं इधर आवा, इधर आवा। तैं पहले इसे साइड में आवा। 500 के यार कंबल बेचे हैं। हाँ भैया। पैसा इनके एको रुपया नहीं दे, कैसे दे देने इनका? अरे यार, हम दे दीना, और कैसे दे दीना? कैसे दे दे? अरे हमार विचार है तो हम दे दीना यार। अरे तो यार, हमरे कम्बले के मालिक कहा का, हम जेका मन होई चाहे दे दे। तो हम और दे दे फिर। तोका काहे दे दे? अच्छा, ठीक है। तो कहे, इनका कहे दे दे, हाँ, कम्बलवा। अरे यार, तू लोग समझते नहीं, बस हमरे ऊपर चढ़ बैठा था। तो यार, जब हम पैसा नहीं दे, तो कैसे इनका तू कम्बल दे दिया? कौन कहाँ पाइन, कहाँ नहीं, उसे हम नहीं जानी भैया। हम जेके मेहरारू नीक देखी थी, हाँ। ओका हम सेटे के दे दी थी। ऐसा भैया, यही तरह होई? अरे यार, ये तरह होई, यह डंडवा बस, अरे, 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 भैया, मारा, अरे, अरे, उतार दे, उतार। अरे, सारे, मैं दूसरे में, नहीं भैया, दूसरे में लगा। नहीं, नहीं, मेहरारू में लगा, तोहरे गाँव में कम्बल बेचे भैया का। तू जल्दी उठ, एक कम्बल दे ना। एक तो कम्बल एक दिया ना। अरे, साइकिल ये ले ली का भैया? अरे, साइकिल ये रखे भाई, धोखा कर ले। बस हाथ जोड़ दे भैया, पकड़ सारे, पकड़ सारे।